बिटिया हम्मे बहुत चिल्लाए, बहुत रिसियाए। बड़ी देर से हम काकी खिया पंचायत करत ही रह गए। हमार एक तो आदत खराब है, सबेरे उठी थे ना, निकरि देई थी घर दुआरिया दे, घरे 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 घूमी थी। बिटिया हमार सरियारी खी बनाए खाए के तब पढ़े लिखे जात है। का बताई, आदत से मजबूरी होइ गई है और कुछ ना। अपने बिटिया का हम का कह दी, समझ ना पाई। इतनी अच्छी है, अब मजबूरी है, आजकल बिटियन का ना पढ़ावा लिखावा तबो नाई बनते, आदत छूट गया है, वह नहा दिया है। बिटिया के माई रानी बुढ़ापे बेर भरे पानी, त अगर पतहिया न काबिल आए तो हमका बड़ी दिक्कत होइ जाए, हम सही बतावत ही। हमार तो आदत खराब होइ चुकी है, काम न करे वाली। हमें रसोइया में तो जीव लगबे नाई करत। बिटिया जब से हमार सज्ञान भई, जब से हमार बच्ची बड़ी भई, रसोइया थाम ही लिही। हम बहुत कह पाई थी, त झाड़ू पोछा यह सब करी थी, चूल्हा चौका बनाइत ना, बनवे क हमार जीव ना कर। जवन वह दाल सब्जी बनाए दी, वह खाए लेन, नाई बनाई त नाई खाएन। और हमार बच्ची जब अखतान रहा थी त दाल बनावा थी, फिर सब्जी नाई बनाए पउती। अतनी अलसही यही हम कि वह खाए ले आई थी, लेकिन ई नाक ला तनिक चटक के सब्जी बनाए ले। बल्कि हमरे मर्दऊ लड़ा थे, कहते, "तूका खाब बनाए केतना रोज होइगा, तोहरे हाथे का त सुआदे भुलान जात ही।" लेकिन हमहू ढीठ होइ गए ही, नाय बनाई तो नाय बनाई, है नहीं तो के बनावे? अब जब हमार बच्ची बड़ी होइ जइहैं, उ चली जइहैं ससुरे, तब देखब, तब तक पतोहिया आ जाए। हमरे जिंदगी में ना सुख है सुख रहा। पहिले देवरनिये कइ कइ दियती रही, अब बिटिया होइ गया, जैसे बिटिया सगियान भय अलगाइ गयन, अब आगे पतोहिया है, वह चार बार साल बूढ़ा का बनायन खवायन है, नाय हम रसोइया में नाय हलन ज्यादा। जाई हाली हाली चली जाए, नाय हमरे बच्ची का कॉलेज का देर होइ जाए ना, तेरा हम पढ़ावत है बिटिया का अपने गाँव ऊपर पढ़ावत है। इनके पापा कहत हैं, बेटवा तो छोट है अबहीं, सतईम भय, तो उनका तरह ना कहत हैं बच्ची का पढ़ाए के, बीए बीएड कराए के, और सरकारी मास्टर मास्टराइन बनाए के तब पठाइबे, यही खातिर लाग हैं। हमहू का कहत हैं कि तू तनी काम वाम पर ध्यान देवा कर, अब बच्ची हमार सीटेट उटेट का तैयारी करी हैं, लेकिन हम ही ना अपने आदत से नाई बाज आइत, कौनो दिन मर्दे हाथे पीटी पाटी जाबे हम। जवने दिन बच्ची कहि दिहिस कि अम्मा नाय काम करती, चली जाई। ए अम्मा, हम जाई थे कॉलेज का, और खाना पानी बनाए दे ही, अपना खाए पी ले। ई बात तो ठीक है बिटिया, बनाई गऊ, तो काऊ काऊ बनाई हो? दाल चाउर रोटी बनाए दे ही। ओहो, आज फिर कौनो सब्जी नाय बनाऊ? दाल ही हमें फीक फीक नाय नीक लागे। तनी सब्जी चटर पटर रहत है तो खाए लेई थी चार छह 10 रोटी। और जब रोटी ने सब्जी नाय रहत तो हमें रोटी तनिको नाय नीक लागे। दाल भात कौनो मेर अचार खटाई से खाई थी। और तुका पता ना काहे दाल बड़ी आसान लागत है, सब्जी नाय बनावा चाहतू। सब्जी बनाई तो हमें देर होइ जात है। अपना तो उठती हो, घूमने चली जाती हो, फेरी वेरी पर निकर जात हो, चारों तरफ घरे घरे जाए के पंचायत करती हो। यहाँ नाई कि जब तक हम दाल चाउर रोटी बनावत है तब तक सब्जी काट देउ तो वही लगते छौंक देई। और ज्यादा मन है तो अपनो खुदे बनाए सकत हू। अब का काम रहि गा, बहरे के गाय बछरी के कइन लियो, अब घूमबे करबू खाए के, तो इससे अच्छा तनी देर में सब्जी बनाए ले। तोरे कहे से नाई काम रहत है ना, हियाँ बहारब, झारब, धोब, पोछब तब करत हूँ ना सब। रही बात हम जब खाब बनाई थी तो पूरा हम बनावे हमार मन लागत है, का चीज हम नाई बनाए पाई, समझियो कि नाई? अब हमरे जितना फुर्सत रही बनाए देन, अपन आराम से खाए लियो, और ना होए अपन बनाए लियो। हम जाइत है, हम्मे देर होत है, रोज हमार बस जौन है छूट जात है चौराहा पर से। जब बस छूट जाती है तो कैसे जाती हो? कैसे जाई थी? पैदल जाई थी, 3 किलोमीटर, 1-1.5 किलोमीटर यहरी, और 3 किलोमीटर बाहरी 4-5 किलोमीटर पैदल जाई थी, तब्बे तो थक जाई थी। हे भगवान, जाओ तू टाइम से जाओ बिटिया, तनी पढ़े लिखे पे ज्यादा ध्यान दियो और रास्ता के बहुत विशेष ध्यान दियो। रास्ता मा कोई से बोली बतलाई ना, नीचे मुड़ी के जायो, नीचे मुड़ी के आयो। और जैसे हाथी चलत है तो कुकुर भौंकत रहत है, ऐसे कोई कुछ बोले सुनी ना, तू हाथी के चाल मदमस्त चली जायो। केहू के तरफ नजर उठाए के ना देखो, तुहें समझाए देत ही, जुग जमाना बहुत खराब है, केहू कुछ भी कह सकत है, तो तू एका ना किहो। हम तो सीधे जाती हैं। रही बात अम्मा, तू टेंशन ना लेवा कर, हम अकेले ना आई जाई, हमरे साथे चार छह जनी रहा थी, तो हम पाँच छह जनी के ग्रुप मा जाई थी, ग्रुप मा आई थी। जब देर होइ जात है तब सब निकल गए रहा थी। अब अपने गौना से केहू ना जाते और सब गौना से एक जनी दुइ जनी जात ही, तो हमरे ताईं टेंशन ना लेवा कर, थोरके दुरिया अकेल रही थी, हम आए जाबे आराम से। अब इतना केकरे मुँहे में दांत है कि ऐसे कुछ कह के चला जाए, मारब ना चार चपाटा खींच के। ना, ना, हमार समझाऊ फर्ज है बिटिया, हर महतारी बाप डेरान रहत है, हर माई बाप के जीव में ई डर रहत है कि सयान बिटिया घर से निकरत। हम तो कहत रही तोरे बाप से कि बियाह गवन कई द्या, छुट्टी मिले, लेकिन पता ना वही कौन कलेक्टर बनावे में बाझा हैं। और आजकल जुगो जमाना है, ना पढ़इबे तो कहूँ नीक बियाह गवन ना होए। एह लिए पढ़ाऊ पठाऊ बहुत मजबूरी है हमार, चले तो हम तो साथे चली और साथे लइके आई। साथे चला, साथे लइके आवे का मतलब बनत है? चला सथवा कलसवा में बैठी रहा करा, यह देखा करा कि मास्टर कैसे पढ़ावत है, कैसे लिखावत है। फालतू अतना काहे दिमाग में शक पाल के बैठा तू? दुनिया में हम ही एक अकेली ही, तो सब लड़किए ना आवती पढ़े और सबके माई बाप ना पठौते, इतना दिमाग में काहे डाउट लइके चला तू? अबे तू ना समझबू यह बात का कि कितना डाउट रहत है। जब अपना माई बाप बनबू ना, तब समझ में आए कि अपने लड़कन के सुरक्षा के लिए महतारी बाप का कितनी चिंता रहत है। और वह बिटिया जात के लिए तो ज्यादा ही दिक्कत ही। चारों तरफ जब आग लाग रहत है ना, तो तू ना समझ सकतू कि काव काव दिमाग में आवत है, काव काव मनई सोचत है। ई जुग जमाना इतना खराब है और यह समाज न जिए न जिए दिए कौनो मेर के। अच्छा, अब हम चलत हई, अब जवन करम किस्मत में होए तवन होबे करे, हम अपना से ना कुछ कहबे आगे रावा। हाँ, हाँ, ई ठीक है, जा तू आराम से जायु बिटिया, जवन समझाए ही ओका दिमाग में राखियो कि हमार माई हमका का का समझाई। बिटिया हमार 12 के बाद 13 में पढ़त बा, लेकिन हम छूट तनिको नाई देहे। का हम चाही तो खा पानी न बनाए के खवाए के पठाए सकी थी, लेकिन नाई पठाई। आदत परी रहे, जहाँ जाएंगी वहाँ अपन सारा कई लेइहैं। और जे साथे साथे काम नाई करावत, वनही बिटिया ही जाए के कुछ ना कह पौती ससुरे में, फिर माई बाप चले रोआवे, दुनियन का लड़ाई झगड़ा उ होत है। हम यही होशियारी के मारा बिटिया का साथे साथे कॉलेज करावत ही, पढ़ाई लिखाई, तो घर के कामो केवल खाना बनवती हैं दोनों टाइम, और छुट्टी छुट्टी वाले दिन झड़ुओ पोछा कई लेत, कपड़ा लत्ता धोई लेत ही, है नहीं तो कौनो उ ना है। अपने बिटिया का हर हुनर मा सिखावे मा आगे ही, और हम तो चाही थी सबके माई बाप अपने बिटिया का हर चीज सिखावे। चली देखी का का बनाई का ना। वैसे दाल बहुत बढ़िया तड़का बनावत है, चाहे केवटी के बनावे चाहे अड़हरी के, दोनों दाल बड़ी नीक बनावत हमार बिटिया। आज हम अम्मा से बतलाए में बाझ गएन, सब निकल गई सखी सहेली हमार, हमें अकेले जाए परे लागत है। चाचा रंगदार तो सरकार का करे, पुलिस प्रशासन जिम्मेदार का करे। हमर चाचा रंगदार तो सरकार का करे। ए सुंदरी, ए डार्लिंग, कहाँ जाती हो? तू के है निमहर काटू? और हम तोहार कहाँ से डार्लिंग होइ गए? ओ छिंदी कटाऊ नहीं के तोहार खटिया निकरे, मरी कटाऊ। दूसरे के बहन बिटिया बहुत जल्दी डार्लिंग, तोरे ना यहाँ बहन बिटिया, जा अपने बहनी बिटिया का कहा, दूसरे के का कहा थे? अरे हम तो तोहार प्रेमी यही, हम तुहें बहुत प्रेम करी थी, यही लिए हम तुका डार्लिंग कहत ही। और तू खामखा का नाराज होती है। केहू अपने बहिन बिटिया से प्यार करत है? ई तो दुनिया का रीति है, केहू हमरे से करे, केहू हम केहू कैसे करबे। नहीं, तोहरे जैसे नीच लोग जौन है ना, वे अपनेन से भी कइ सकत है। हमें फालतू बकवास ना करा, हम सीधे जात ही, हमरे कॉलेज का देर होत है, हमें जाए दा, नहीं तो बहुत बुरा होए हमार तोहार। तू बहुत फालतू क रिसियात यहाँ। हम तो तुहें कुछ कहतो नाहीं, तोका छेड़े नाहीं, तोका छुए नाहीं, और ना तुहें कुछ कहबे। हमका तो तू पसंद या, हम चाही थी ना तू हमसे बियाह कइला, और कुछ ना। अबे तू हमरे औकात के बारे में ना जनतू। तोहार माई बाप हमरे जतने अमीर लड़का खिया कब्बो जनम में बियाह नाहीं कइ सकते, समझिव कि नाहीं? और हम तुहका ना रानी बनाए के राखब, रानी। जितना तू पढ़ के नौकरी कइ के ना ऐश करबू, ओसे ज्यादा कहीं तू हमरे घर के बहू बन के करबू। विश्वास ना होए तो चला हमार कोठी बंगला देख ल्या। ए निमहुर काटू, तोहार मौत होए राक्षसऊ हो, तू हमरे फालतू पीछे ना पड़ा। हमार माई बाप जहाँ कह पइहें तहाँ करिहें, ना कह पइहें ना करिहें। हम ऐश आराम करी या दुख काटी, ओसे तूसे कौनो मतलब ना। तू जौनी राहता आया वही राहता चला जा। होबे राजा दाई अपने के लिए, हमरे लिए तू कुछ ना है, समझा कि ना? हमें होत है देर, हमें जाए दा, फालतू पीछे से छेड़ा ना, नहीं हम जाब अपने अम्मा से कह देब। सोच समझ के बात करा, एक बार ये ऑफर देत ही, एका अगर ठुकराए दू ना तो तोहरे जीवन में ऐसा मौका आए ना। कहा जात है कि मौका ना आवत बार बार जीवन में, और तू वह मौका का फायदा ना उठावत यह तो तू खुद रोबू। कौनो बात ही ना है ना, हम तो चला जाबे, लेकिन एक बात बताई, हमें तुहसे प्रेम होइगा है, हम रोज राहता म तुहका मिलबे और छेड़बे। रोज रोज के हम बवाल काहे के पाली? जाई अपने अम्मा का बताए देई, और जौन तोहार जितनी इज्जत यह है ना, ओका सब माटी में मिलवाए देई। अबे तू जनते ना, हमार अम्मा बड़े बड़े का सुधार दी तो तू के है? जा, कह आवा, हमें कौनो दिक्कत ही ना है ना। हमें तुहसे शादी करे के है तो करे के है, हम ठान लेहे ही। ई तो हवानी काटा हमरे पीछे पड़ गा है। जात ही हम अपने अम्मा का बोलाइन के लेके आउबे। और तुहें ना पता है कि हमार अम्मा कतरा हंगामा कइ देंगे। जौन बहुत बड़े इज्जतदार बनत है ना, तोहार सारी इज्जत माटी में ना मिल गए तो कहा। हम अपने अम्मा का बिना बुलाए ना रहब। अब बताए, अब हम आज कॉलेज ना जाब, वैसे हमें देर होइ गया है, वैसे आज हम घरे से देर से निकरेन हैं, यह रास्ता में मिल गया। रोज हम दो चार जनी के साथे हो जात रहे तो ना बकवास करत रहा, पीछे चलत रहा बस। आज तो तू हद्दे पार कइ दिहा। काल का तू हमरे सखी सहेली के बीच में ऐसे कहबे तो हमार कितनी बेइज्जती हो जाए। हम जाइत है, अगर हमार बापा जाने पइहें तो हमार पढ़ाई लिखाई छोड़ाए देइहें। हाँ, नहीं तो तोहरन जैसे नीच कुत्तन के वजह से न जानी कितनी बिटिये पढ़े ना जाए पउती, उनके माई बाप डर के मारा नाई पठौते। तुहें जवन कुछ समझे के होए तवन तू समझा, हम्मे कौनो फर्क नाई पड़ते। हमें तुसे बियाह करे के है, हम ठान लेहे ही तो ठान लेहे ही। हम जात ही और तुसे बताए देत ही कि एक बार फिर से हमरे ऑफर पर सोच समझ लिहू, विचार कइ लिहू, फिर फैसला किहू। और जौन तोहरे माई का करे के होए, बला लावा जा, वहू कइ ले। ई निमहुर काटा तो नीक पीछे पड़ गा। अगर हम अपने अम्मा से ना बतउबे ना, तो काल हम सहेलिन के साथे जाबे, तो वहूँ जाए के ई उछिंद होए राता मा, और कहूँ सबके आगे कह दी, तो हम बोले लायक ना रह जाबे। एक पता ना ऐसा का हमरे अंदर देख ले बा कि हमरे पीछे उछिंद होता। अरे, त जब इतना अमीर है, तोर बियाह गौन कहूँ भी हो जाए, हमका पढ़ लिख ले दे। या नरक हमरे जीव का लगाए बा। जाई हम अपने अम्मा से कही आई। पता ना टाइम से पहुँची कि ना पहुँची, बसा मिली हमरे बच्ची का कि ना। बड़ी देर यही हम बहसबाजी में लगाए रहन, हमार बिटिया कॉलेज तक पता ना पहुँची कि ना। का बिटिया, कैसे है? और काहे रोवत हिया? का होइगा? और बैगवा का होइगा तोहार? काहे लौट आयो? का बात बा बतावा? केउ कुछ कहिसी? हमें बतावा ना। ए अम्मा, वह जवन अहा ना, वह गौना मा पुरौना पर के बहुत अमीर बनत है, उनके बेटवा हमका रास्ता नहीं चले देत रहे, कहत रहे तू हमसे बियाह कइला बियाह। वे बब्बन के पूत, चला, अब्बे देखी थी, आज उनके माई से कहि के अउबे। ये बहुत बड़े रंगदार बना है, अमीर है तो का कोई गरीब का जिए न देइहैं ये? और केहू के बहिन बिटिया कैसे कह देइहैं? उनके रुपयवा से ज्यादा हमारी इज्जतिया प्यारी है। चल अब्बे चली थी इनके घरे वरहान दई के आई थी। यह समझावत रहने कि बहुत संभर के जावा करा। तो हम कुछ कहत थोड़ा रहने, हम तो सीधे जात रहने। अब तानी रहने, हमार बस छूटे वाली रही, वह रास्ता में जाइन नाहीं देहे, वही हमका बाती में लगाए रहे। कहे हम तुसे ब्याह करा चाही थी डार्लिंग, हम तुसे प्यार करी थी, दुनिया भर के बात उल्टा सीधा हम्मे बोले हैं। हाथ वाथ तो नाहीं पकड़े है तोहार वे? नाहीं, नाहीं, कुछ नाहीं, बस यह कहे हम तुसे ब्याह कई के रहबे, ठान ले। हम बहुत बड़े घर के अही, केहू हमार कुछ बिगाड़ी ना सकता। तोहार बाप यस ब्याह ना कर पइहें, जस हम अही। चला तू, चला, अब हम इनके माई का बताए के आई थी, उनका झांटा उखाड़ के उबे बूढ़ा का, जौन अतना अपने मूड़े पे चढ़ाए हैं पूत का। का उनके पूत आए तो केहू बिटिया गाँव न रह पाए? न जानी कहाँ हमार बेटउआ चला गा, गड़िया ना लइ गा है, गड़िया तो खड़ी नहीं है, बहुत देर होइ गा ना आइस भइया हमार। अब का मन लागे घर मा, बियाह गवन होतइ नाहीं है, तो अकेले घर मा कतनी देर रहें। अब अपना कमाब शुरू किहे हैं तो कहूँ होइ जाए, माई बाप के केतनो रुपया प्रॉपर्टी रहे, लेकिन जब तक लड़किया नाहीं कमात कोई बियाह नाहीं करा चाहत जल्दी। आ थोड़ा इनके आदत खराब ही, कहूँ एहरी ओहरी बहिन बिटिया केहू कुछ कहे रहत है, कहूँ ओहरी, अभी सब शिकायत होइ जात है। बापो अतीना लुका छिपी का आदत बड़ी खराब है हमरे बेटउआ के, का बताई। हे बूढ़ा भतरा काटो, अपने पूत का समझाए ला जौन दूसरे के बिटिया के रहता रोकत है, ना चीर के धई दे बिचवा में से, समझो कि नहीं? ए, तमीज में बोलू मोटा भैंसियो, नहीं बरवा उखाड़ के धई देब, का होइगा? सीधे सीधे बात ना बतौती, हियाँ आए के चिल्लात हियाँ, तोर हिम्मत कैसे होइगे इतने बड़े मनई घर के दुआरे आए के सामने चिल्लात हो, हैं? हम तो अंबानी का अपने इज्जत के आगे अमीर ना समझित। तू कैसे समझ लिहू कि हम इनके इज्जत के साथे खिलवाड़ करके ऊ कई लेबे? है नहीं तो। कैसे तोहार बेटवा के हिम्मत हुए हमरे बिटिया का रहता रोके के? अमीर गरीब कुछ ना, इज्जत सबके इज्जत होता है। का कहे यहाँ ओका बताए दे, हम रोकी देबे। और का बा? उनका समझाए ला, हमार बिटिया स्कूल कॉलेज कहूँ जाए, हमरे बिटिया का कुछ रहतम छेड़े के जरूरत ही नाहीं ना। आज तो हम छोड़े देई थी, नाहीं हम बतावे ना आओ, वहीं फोर फाड़ डाउब इनका पकड़ के, जौन भाटा भर के हैं। ठीक है, हम कहि देबे। देखी थी, तू आपन हमरे बेटउआ का रोक लेबू, पूरे संसारवा का नाय, सबके गउँवा भर मा लड़कवा कुछ ना कुछ केहू ना केहू का कहता है यहाँ, सबके नाय उ होता है, तोहरे ज्यादा है। जाओ अपन घरे, आज आवे तो हम बताई थी इनका निमहुर पूत का कि एकरे मटकी के लड़का का ताके कौन जरूरत है। इतना दिन इतनी जलन खुआरी है, इतना दिन से जरत रही, आज लड़े के मौका पाई गए। कहीं ना देबू, हरा के लिहियो, नाहीं ठीक न परे। का बताए देता है भाई, हमरे तक का मामला इनके बाप जनिहे ना, तो उनका तूरिन के पठइहे, बताए देत है। बिटिया अपन पढ़ावत है, कौनो इज्जत गंवावे खातिर ना है। चला ठीक है, कहि देवे हम। का करे लड़िकवे हमार, इनके बाप के कुल कमिया। कहूँ नाई रुपया लइके बियाह होत है तो कहूँ दइके कइ द्या। बेटउआ हमार बड़ा होइ गया है तो करबे करे कुल कांड। कहाँ गए रहे बेटवा तू? वह मटका आए रही अपने बिटिया के लइके, उनके बिटिया का का कही आया? हम तो चकरोडवा पे टहरत रहेन हैं, उनके बिटिया कुछ कहेन ना, सिर्फ यह कहेन कि हमसे बियाह कैला, तोहार बाप हमरे जस लड़िका ना हेर पइहें। का कहत रही आए के? अरे वह बहुत कुछ कह के गई ही, कहीं अगर तोहार बेटवा कहा ना माने तो हम हथवा गोड़ा तुरवाए के पठवाए देबे, चीर डरबे, तमाम दुनिया भर के धमकी हमका दे के गई ही। अच्छा रुका, हम अब्बे मिल के उनसे आइत है। नहीं, जाए का जरूरत ही नहीं है, छोड़ा, तोका वसत ब्याह न होए। कहाँ होता है अम्मा, एक्को नाय होता है, ना बाबू करते हैं, रुरान जाते, जाई थी हम कह के आई थी। तू रोवा ना, रोवा ना बिटिया हमार, जा तू खा पिया, अब जौन होए करा तौन होएगा, कही आए ही, अब कही के देखें, निमौर काटू हमरे सामने पड़ जात इनका तूर तार डारी। लेकिन अम्मा अगर ऐसन रहे तो हमार पढ़ाई लिखाई बापा कुल छोड़ा देइहें। हाँ, हम ये बात के लिए रोवत हई। ऐसे कैसे छोड़ा देइहें? हमें कुल बात पता है ना, हम बताइब ना उनका। तू एक सबके टेंशन न ले, तू जा। यहाँ आई गए निमहुर काटू, आवत ही तोहका बताई थी रुका। कैसे तोर हिम्मत परी हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा बोले के? कैसे ते ओका रास्ता रोके? देखा चाची, हम कौनो लड़ाई झगड़ा करे ना आए ही, हम सिर्फ ई कहा आए ही कि तू अपने बिटिया के बियाह हमसे कइ दा। हम बहुत सुखी रखब, ना हमसे लिखवाए के लैला, और हमसे अमीरे के घर मा तू कई न पउबू, एतरा तोहार औकातो ना है। तै ऐसे कैसे जान लेहे कि तहरे कहे से हम कई देबे? हम कही थी यहाँ चले जा ना तो हम मुड़वा उड़वा कुल फोड़ डारबे। अबे तू हमें जनते ना है, हमार नाम मटका है। अगर चढ़ी भई गए तोहरे छतिया पर तो तोहार प्राण निकल जाए, समझे कि ना? चले जा हियाँ से। अब आइंदा से हमरे बिटिया के रहता में पहुँचे ना। भिखारी के साथे अपने बिटिया के बियाह कइ देब, लेकिन तोहरे साथे नाय। इतने धनई त है तो तोहरे हियाँ बियाहे के लाइन लाग रहत है। धन से नाय होत है बियाह, बियाह होत है चरित्र से। और तोहार, तोहरे बाप के, तोहरे महतारी के चरित्र पूरे दुनिया में उजागर है, समझे? अम्मा, एका हियाँ से मार के भगा दे, ना हम मार देबे का। बहुत बर्दाश्त कइले, एके शकल ना देखा चाहित हम। तोहरे सबके नजर में हमार कौनो औकात ही नाहीं, लेकिन पूरे एरिया में हमार नाम चलत है, नाम बिकत है। ए भगवान। ले नमहर काटो, दो चार लात ले ला तू। आइंदा से हमरे दुआरे दिखाए पड़े या हमरे बिटिया के रहता मा, त तोहे बता देत ही, आज तो फिर तोहे पटक के छाड़त ही। आगे तुहे हम ना मारिन के दम लेब। एक बात बता देई, हमें इज्जत ज्यादा प्यारी है, तोहार रुपया ना है। चल दे हियाँ से। ए भगवान, ई तो राक्षसी है, चली भागी हियाँ से। तू बिटिया घबरा ना, तोहार महतारी हर समस्या के हल निकारे जानत है। देखियो, चार लात पाए चल दे हियाँ से। और एक बात तुहे बता देत ही, हमरे रहते हुए तू कौनो हिचकिच ना किहो। इनके हम रुपया पर ना बिकाए वाली है, हमरे लिए इज्जत ज्यादा होत है। एक बार के इनके माई बाप आए होते और बियाहे का कहे होते तो हम सुनियो ले आई। और ये खुद आपन बियाह तय करता है, ऐसा आदमी केहू खुश ना करता है। काल का तुमसे ज्यादा सुंदर कोई मिल जाए तो ओका लेके आ जइहें। हम गरीब आदमी काव कइ लेबे? जहाँ तोरे बाप के अटे जुरे वहीं बियाह गवन करिहें। तू जा आराम से रहा। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट में बताइए।